भैया लोग, जाइत हन आज हम एक ठो कुकुर खरीद के लेके आउब। केहू ना केहू जब देखो तब हमरे घरे कुछ ना कुछ मांगे पहुँच जात है, जैसे हमार घर ना हुए, धर्मशाला हुए कोनो। कुकुर जब ले आउब, दुआरे कुकुर खड़ा देखे तो शायद केहू आवे ना मांगे कोनो चीज। बड़की मम्मी, कहाँ जात है? हमहू चलब तोरे साथे। देखो ई करेठवा नास काटा का, जहाँ नाहीं पहुँचे के चाही तहाँ पहुँच जात है। ई हर जगह का खबर रखे के लिए पहुँचा रहत है। अब देखो भैया लोग, हम जाइत हन कोनो अच्छे काम में तो ई हमार रास्ता काटे के लिए पहुँच गए। टोके के नाहीं चाही, लेकिन देखो कैसे टोक दीस। अब हमार काम बने कि नाहीं, उ तो भगवाने जाने। करेठवा, जाइत हन कुकुर खरीदे, जो हमें ज्यादा परेशान करबो तो कटवाए देब कुकुरा से। कौन पता कुकुरा बड़की मम्मी के ना काट लिए, कुल मोटाई बड़की मम्मी के निकल आई। अरे भैया, ई कुकुर तोहार हुए? हाँ, ई कुकुर हमार हुए, लेकिन हम एका बेचा चाहित हन। तो हम कुकुरा खरीदा चाहित हन। ला पहिले देख ली कुकुरा कैसा है। देख लियो कुकुर, मन के हुए तो लियो, नाही तो हमरे पास तमाम कुकुर है, जौन नीक लागे तौन लिहू। कुकुर तो ठीक देखात बा तोहार, कहूँ कटहा वटहा तो नहीं है? कुकुर कटहा वटहा नाई बाय, कुकुर हमार बहुत मजबूत बाय। एक साथ दुई तीन कुकुर का घेर्राय लिए, इतना मजबूत कुकुर है, इतना नीक कुकुर कहूँ जल्दी मिले नाही। ठीक है, कितने में देबो ई कुकुर? 3000 रुपया के है ई कुकुर। इतना महंग कुकुर? कुकुर बेचत है कि सोना बेचत है? एकर हम 500 रुपया दियब, एसे ज्यादा नाही दियब। 500 रुपया में भला कुकुर आवत है? कुकुर बहुत महंग आवत है। 500 रुपया में तो कुकुर के बच्चो न मिले। सही दाम बताओ ई कुकुर के, 3000 रुपया बहुत ज्यादा है। अच्छा चलो, 2000 में लइ लियो ई कुकुर। 2000 रुपया हम ई कुकुर के नाई दियब, आ लइके तो हम ये कुकुर जा, चाहे जौन होइ जाए। 2000 रुपया से कम में हम नाही दियब, लिए के हो तो लियो, नहीं तो जाओ। ए भैया, हिसाब से लगाए दियो दमवा। तोहर मुस्कुराहट देख के हम तो तोहरे ऊपर फिदा होइ गेन। जाओ, तू फ्री में ई कुकुर लइ जाओ। सही हम वैसन लइ जाई? बंदूक से निकली गोली, हमरे मुँहे के बोली, कब्बो वापस नाही होत। जाओ, लइ जाओ। चलो, चलो, तू हमरे साथे। कहाँ लइ जात ही भौजाई? चलो, हमरे घरे के लगे छोड़ दियो कुकुर। अरे भैया, ई भौजाई तो बड़ी नीक है। चलो भौजाई, चलो, बिल्कुल तोहरे घरे छोड़ के आउब। चलो, तुमका हम चाय नाश्ता करवाई के भेजब बढ़िया बढ़िया। चलो भौजाई, आगे आगे, हम आइत हन कुकुर लइके पीछे पीछे। लियो भौजाई, हियाँ लइ आएन तोहार कुकुर। बैठ जाओ, चाय नाश्ता लाइत हन। रहे दियो भौजाई, हम जात हैं, नहीं तो और कुकुर यहर वहर चला जइहें। आपके घर तो देखिन लिहन, अब आवा जावा करब। ठीक है, जाओ। कुकुर के खातिर बहुत फुसलावे के पड़ा ही दुकानदार का। आज से तहार नाम है शेरा। जैसे केहू हमें परेशान करे, तुरंत तेका काटेव। शेरा, जाइत हन तोहरे लिए कुछ लावे, कुछ खाए पी लियो, तुहू भुखान होबो। तू हमरे पीछे काहे आवत है? अरे दादा, ई तो घूर के ताकत बा हमें, जैसे लागत बा चबाए लिए। दर रे दर, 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 दर कुकुरा दर, हट, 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 दूर हट, दूर हट, भाग यहाँ से भाग। दर, दर, दर। अरे बाप रे, केहू हियाँ है नाई हमरे सथवा, न हमरे पास कोनो डंडा उंडा बा। अरे दादा, ई तो काट लिए लागत बा, हमरे बहुत डर लागत बा, का करी? दर, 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 दर। अरे दादा रे दादा, पड़ गएन अकेले, केहू का साथे लाए होइत तो नीक रहा। अरे बाप रे बाप, काट लिए हमें, बहुत डर लागत है, बहुत डर। अरे बाप रे बाप, दौड़ के आवत बा काटे। कहाँ भागी, रस्तवो नहीं मिलत है। अरे भाग रे भाग, हट हट हियाँ से हट, हमरे मोटकी का छोड़, भाग यहाँ से भाग। ए मोटकी, उठ, उठ रे, ज्यादा काट लीस लागत है का ई मोटकी का? हम मिना किए रहेन कि ना लाओ कुकुर, ना लाओ, लेकिन ई मानिस नाही, कुकुर लइके आइस और वह कुकुर मोटकी काट लीस, ई हाल बनाए दीस मोटकी के, देखो। अरे बाप रे बाप, अरे ददई, काट लीस कुकुरा, पूरा देहिया नोच लीस, बहुत पिरात बा। अब कब्बो नाही कुकुर खरीदब, ई गलती हम अब कब्बो नाही करब। ई करेठवा नास काटा पहिले टोक दिए रहा, हमें नाही जाए के रहा। चलो भैया लोग, अब इन्हें लई जाई हम सुई उई लगवाई। तो भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।